का रे मोटकी, हम यही लायक रहि गएन? एतना कुल बर्तन खरीद के लायक रख्या हन और तै हम्मे केरा क पात अब दिहे है खाए खत्ती? एतना कुल कमाए कमाए के लायक तोका दीत है, यही दिन रात खत्ती तोका कमाए के लायक दीत है कि एक टाइम खाना नाहीं नसीब होत है बढ़िया से? नाहीं, नाहीं, हम्मे ई बता दियो पहिले, केतना तू हम्मे पैसवा दियत ह? अरे, 2-4 हजार दे दियत ह महीना में, उतने में केतना हम घर खर्ची चला लेब? आजकल एतना महंगाई है, साग सब्जी, दाल, तेल, नून, कुलियन एतना महंगा आवत है, उतना 4000 का हुआ, 15 दिन ना चला। हम्मे कौनो शौक लाग है का कि हम तुम्हें केरा के पातम दिए खाना खाए का? आ जब कुल बर्तनवा फूट गया तो हम का करी? कहिया से कही तन कि बर्तनवा चलो बदलवायो, चलो बदलवायो, आ सुनत हो एको बार? यहाँ सारा दिन हम मरि जरि के काम करित है कि घर में 2-4 रुपया आवे। ओ, तै उड़ावे के चक्कर में पड़ी रहले हमेशा, तो कहाँ से पैसा बचे? नाहीं, नाहीं, हम्मे ई बताइ दियो, हम केतना पैसवा खर्चा करित हन। अरे, जवन देत साग सब्जी से नाहीं बचत है, तो का हम का बता अपन शौक सिंगार का सामान लेब? अरे, 2-2 साल हो जात हम साड़ी नाहीं खरीदित हन। आ तू कहत है कि का बोलत है, पैसवा कुल उड़ा डारत ही। कौने चीज पे उड़ाइत हन? बताइ दे तो, ये फटही लुगरी उगरी पहिन के घूमित हन, और कहत है कि कुल पैसवे उड़ावत ही। एक बात बता, जब तोर भैवा बहिनिया कुल आवल हैं, तो कहाँ से पैसवा आई जाला तोरे लगा? बर बिदाई, खूब बढ़िया से खान पीन, ये कुल कहाँ से होला? आदमी कमाए और मेहरारू बचावे तो ओका मेहरारू कहाले, समझे? ई नाई कि मेहरारू उड़ावा करे घरे बैठ के। अब ज्यादा बोले पर ना, ये तो तोहरे में कमी है। तोहार बहिनिया आ जाए तब तक कुल लुटाई देबो, हमार भैया बहिनिया आई जइहें तो कहबो पैसवे नाई है। अरे उन्हरे अपने लग से जो लइहें कौनो सर सामान तबो कहत हो कि अते अपने भैया बहिनियन के ऊपर लुटावत है। कहाँ से लुटाइत हन हम, जब हमरे लगे पैसवे नहीं रहत है? जितना कमात ह 2-4 हजार, उतने पे तू इतना घमंड करत है। अरे उतना तो हमार भैया का बोलत है, पान खाए के थूक दियाला और कहत है कि हम भैया का अपने उठा के दियाला पैसवा। हमार भैया बहिनिया आवला तो हम्मे ना उल्टा पैसवा दे दे, तो हमसे 1 रुपया लियाला नाई। और ऊपर से कहत हो कि हम अपने भैया बहिनिन के ऊपर उड़ाइला पैसा। अरे तोहरे घर में तो हमार आई के जिंदगिया बर्बाद होइ गया है एकदम से, मारे और नरक बना दियो हमार जिंदगिया। अरे दुलही रहै बीमार, अरे दुलही रहै बीमार, बनवारी सटल रहै, आहा, बनवारी सटल रहै। राम दे भौजी, एकदम से जिला टॉप लागत हिउ आज, पता नहीं काहे। सुखऊ नहीं ते खाली पीली तोहरे अइबे का करी, ये गाना वाना गइबे करबो। अरे तुहा कौनो चीज का टेंशन है? ना लड़के हैं, ना बच्चे हैं, ना मेहरारू हैं, तू तो एकदम रड़ुआ हो। अब तू का जाने केहू घर के हाल। काहे भौजी, ऐसन काहे कहत हिउ? लागत है हम गलत टाइम पे चला हन तोहरे घरा का। बनवारी भैया, तू काहे नहीं खनवा खात हो? खनवा माछी ओछी गिरी ही का? खनवा माछी गिरी हुए तो दई दियो खनवा, हम लिहे जाई, अपने भैंसिया के हौदिया में डाल दियबे। नहीं, भाग के गए सारे यहाँ से, हमरे घरा से। काहे बनवारी भैया, काहे गुस्सान हो हमरे ऊपरा? जा सारे जा, अबहीं हमरे घरा से, अबहीं मूड ना खराब कर, वैसे पहले से मूड खराब है हमार, और ना खराब कर हमार मूड। का बात है बनवारी भैया, आज तो हम्मे खनवो नहीं पूछो और अपने घर से हम्मे भगौतो हो, का बात है? का बात है भौजी, आज बनवारी भैया के मारे ओरे तो ना इहू झाड़ू ओड़ू लइके? एक बात बताओ सुखे भैया, बनवारी हमार हो, चाहे उन्हें हम झाड़ू से मारी, चाहे जैसे मारी, चाहे उनसे सटल रही, तुमसे का मतलब है? तोहार कपार काहे फाटत है? अच्छा भौजी, हम जाइत है, लेकिन तू गुस्साओ ना, हम बाद में आइब, जब तोहरे पचन शांत होइ जाबू तब। अच्छा, ई बताओ, आज तोहार खानवा खतम होई कि बीरबल के खिचड़ी होई गए, नाहीं खतम होए के नाव लियात है? आ चले के है बजरिया, बर्तनवा बदलवावे के कि नाहीं? आ नाहीं बदलवेबो बर्तनवा, तो बिहान ही भुइयां दे देबो, बैठ के ही खायो, ही कुरई देब दलिया भात, कुकुरन के खा लियो, चाट लियो। तुहा का लागत है, ऐसा लइका बैठा रहबो खाना तो तू बच जाबो आज? आज हम तोहार पीछा छोड़ब नाहीं, समझियो? बहुत तू बहाना बनावला, सोचला पैसा ना खर्चा हुए, मोरिया मोरिया धरे रहिहैं, आ हम्मे उल्टा लगइहैं कि ई उड़ावेली, आपन दोष तो दियबे नहीं करिहैं, यहाँ वहाँ ले जइहैं, इनके पीछे उनके पीछे उड़इहैं, आ हमरे ऊपर जब खर्चा करे पड़ी तो नानी माई सब मर जइहैं। एक काम कर मोटकी, एक ठू कापी किताब लइ ले और वही पे कुल लिख डार और चल बजरिया, तोका आज हम पूरा बजरिया खरीदवाए दी, चल। नाहीं, नाई है।